धरलू? का बनवारी भइया? मेहरुए बड़ी धमकी दियत है यो। कौने नाते? आ कहत है न, अगर जो गैस भरा के लइके अइबो तबे खाना दियब, नाहीं तो भाग जात ही अपने नैहरे। अच्छा। अब अइसन लागत है नैहरे में इनका बाप एजेंसी खोल रखे हैं। अब देखा बनवारी भइया, अब ई जमाना चल गया है ना, ई जौन मेहरारू नाहीं है ना, वो चूल्हा पे खाना नाहीं बना पइहैं, चूल्हा पे खाना नाहीं बना पइहैं। और जो अगर बनइबो करिहैं ना, तो कहिहैं कि हमार मेकअप झर जात है, हम करिया होइ जात है, बहुते बहाना खोजे रहत ही ना। ये न ठल्लू, पहिले जमाना में देखत रहे भइया, राम जाने कहत ही हमरा दादी वादी रही, अइसन मेर रोटी बनावत रही चूल्ही पर, जौन नीक नीक सोन सोन रोटिया करत रही कि एक ठू नाई चार ठू खाए के मन कइ देत रहा। अरे तब इनका सबके पास ई कुल नाई बाटा, ई कुल ढंग दुआर, हाँ। ई कुल पहिले के जमाना में ढंग दुआर नाई रह गया बा इनका लोग के पास। अरे उहे सिर्फ इनका लोग के मुँह में बकर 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 चलत रहत है। अबे यार बनवारी भइया, अबे देखो वही लाइन लगावे परी, के लाइन लगावे इतना गर्मी में, तपत बाटा एकदम, हाँ। पता नाई कौन जमाना आई है भाई। अच्छा कहा ये बनवारी भइया, तू गैस कै रुपया के भरावत है? गैस हम भरावत रहे ना, तो 350 रुपया गैस भरावत रहे ना। और पेट्रोल? और पेट्रोल वह 48 रुपया, 50 रुपया रहा ये कुल, हाँ। अब बतावा यार बनवारी भइया, महंगाई कितना बढ़ गया। अब देखत हया बनवारी भइया, ई कुल इतना महंग होइ गया। अरे जौन महंग होइ का, उ महंग होबे नाई करत है, और जौन नाई उ महंग होइ गया। मतलब? और समझा नाई बनवारी भइया? अरे जा भइया, अरे जौन ठेकवा मिलत है दरुइया वरुइया, अरे उ कुल महंग होत तब तो गठे जात है, सब पीबे ना करत, छूट जात सबका। इतना महंग होइ जात तो ले ही नाई पावत, का पियत, हाँ? आ ये देखो, गैस महंग कइ देतिन यार, जैसे रोजी रोटी चलत है। मालवा सबका पर्याप्त से मिल जात है। हाँ, तो एकर कमी नाई होई, हाँ, गैसे वैसे कमी होइ जाए, तेल वेल का, हाँ, एकर कमी नाई होई। लेकिन ए मैनेजर साहब, थोड़ा जल्दी करत्या। अरे करत है यार, नेटवर्कवा तो पहले पकड़े दियो मोबाइलिया में हमरे। दिमाग खराब करे ना, चिलगार मचा, चुपचाप खड़े रहो जहाँ खड़े हो। का हो? का भे? मने इतना तेज धूप होत बाटे, इतना गरम होत बाटे सिलेंडरवा, गरम के मारे दग गया ना, तो मैनेजर पता नहीं कहाँ चला जइहैं। हैं? पीछा करा, चला पीछा, चला। बैठा है एकदम मुड़िया, हाँ? है? का हो? अच्छा ये बताओ, हमार पीछा करके अपना काहे अगवा लगा लिया? हमार ठंडान है। ज्यादा ना बोला, ठीक बाटा? हटा वहाँ से, हम रहे ना अगवा, ठीक बाटा? हाँ, बहुत होशियारी ना गाठा। एन्ने समझाए ले मैनेजर साहब, नाहीं तो अब ठीक नाहीं खाई। शांत रहो यार, तारे सब जनी वैसे नेटवर्क नाहीं चलत बाटा, तारे तो चिलगार मचाए हो। हट लिया। आ दिमाग खराब करे ह तू, हाँ? पीछे चला पहले। पीछे कर। नाहीं तो अब पाँच जन का मारे है, छठवा तू रहा, ठीक बाटा? तनी दूरी होइ जा। करे ना ठल्लुआ। का भा? करे ना ठल्लुआ, हाँ? तू हमरा अगवा कैसे आग लगा लिया रे? नहीं, का भा, हाँ? का भा? यहाँ से हटा पहले, यहाँ से हटा। काहे हटाई, हाँ? काहे हटाई? नहीं हटाई हम। हटा यहाँ से, हटा। नहीं हटाई, नहीं हटाई हम, हाँ? ए! शांत रहा, शांत रहा, शांत रहा। अबे कहा थे कहूँ सिलेंडर नहीं मिले, शांत रहा सब जनी, ठीक है? पहले हटावे यहाँ से, पहले हटावे का, पहले हम लगाइन, कैसे तू लगाए यहाँ से? अरे यार, काहे हटाई, नहीं हटाई बा। साहब एने समझा लिया। का साहब समझाए नहीं है? साहब देखो, ये आगे आए खड़ा होइ गया ना हमरे। का भे? तो का, का भे? पिछवा घुरोसत है हमरे। चल हटा एका यहाँ से। हेलो साहब, पैसा वही बाटा। ये साहब, पहले ई बताओ, हमार पहले भरे के रहा, तो काहे उनका पहले ले लिया थे? अरे उनका बुक रहा। अरे तो का यार मैनेजर साहब, तोहार बुआ हो का, इनका पहले दिया था? अरे इनका पहले से बुक रहा था सबसे। अरे यार, ये सब लेडीज का पहले दिया था इन्हें। तो हमसे का बतावत है? हम यहाँ का मैनेजर है, हमसे का पूछत है? हेलो मैनेजर साहब। हटाई लो का पहले, हटाई लो, कहत है सीधा साधा, हाँ? दिमाग खराब करे ना दोनों जने, जब से है दोनों जने दिमाग खराब करे हमार, हाँ, नहीं तो लतियाए लागब। लाइन से लाग जा भैया, लाइन से लाग जा। नठेलू वर्मा, नठेलू वर्मा नाम लिखो, नठेलू वर्मा। रुक जा यार, मर्दवा सामी नहीं का, ताहे लोग तो और एकदम होल वोल लगाए हो। हाँ, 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 ठीक है, ठीक है, ठीक है, अच्छा। सुना, सुना, गैस खत्म होइ गया, सब जने जाओ अपने अपने घरे, ठीक है? कैसे खत्म होइ गया? इतना भीड़ लाग गया, कैसे खत्म ना होए? अबे देखो, भीड़, भीड़ लाग है। अरे साहब, हमार दइ दे, बहुत जरूरी है। खत्म होइ गया तो कैसे दइ दी? अब खत्म होइ गया गैस। अरे साहब, घरवा कैसे खनवा बनी दादा, मेहरारू जिया ना दी साहब, दइ दो गैसवा। सुबेरे आग रहा तारे सबका, हाँ, लेट कर दिया। साहब, सुबेरे ना आ रहे हैं तो एकदम 4 बजे आ जाते हैं का सुबेरवा? अरे जा ठेलू यार, तोहरे वजह से लेट भई गया। का बनवारी भैया, हमरे वजह से का लेट होइ गया? तू तो लेट करे हो। अरे देख ले भैया, गोदरिया में जाके देख ली। अरे यार, नाई है, क्या बार कही? कल मिल जाई साहब। अब देखो, हाँ, पता नाहीं, कह भी ना सकते ना। आ साहब, कल मिल जाई तो कहा रात रुका जाई। दिमाग खराब बाटे सब जनी का, जाओ घरे, ठीक है, गैस वैस ना मिली अब। का रे बनवारी भैया, दिमगवा खराब है बाटे तुअर, राम जाने मच्छरवा काट के उठावे जाई हमरे लोगन का। चला यार, ई जब आवत हैं तब पॉपट होता हमरे लोगन का। हाँ, नहीं तो। ई बताओ, सिलेंडर भरवाए ना, ई तो खाली लइके आइ गयो, जैसे लइके रहो, वैसे लइके आइ गयो। सिलेंडर नाहीं मिला था। काहे नाहीं मिला था सिलेंडर? जब बुक होई सिलेंडर तबे मिली। आ तो बुक काहे लिए होतिया? बुका नाहीं होता है, 2-3 दिन लग जाता बुक करत करत। आ जब मैनेजर बैठती नाहीं वहीं, और नहीं के 200-300 दइ दिया रहा, अब देखो अपने आप बिना बुक करे दइ दिया तीन सिलेंडरवा। हाँ, ऐसे तोहरे बाबा के दोस्त नाहीं हो, ऐसे दइ दे 40-50, 100 दइ के भराई दी है। 1 किलोमीटर लाइन लगा बाटे, उ सब पागल हुआ। जब सिलेंडर खतम भय है, तब हम तोहसे कहत हई, कहत ही भराई दियो, हाँ? अब तू नाहीं सुनत है हमार, तब ई कुल होत बाटे, हाँ? तो हम का करी, हाँ? तो हमार गलती है? हम खाना वाना बनाइब नाहीं, हाँ, बताई दियत हई, आपन ही बनावा खाला, ठीक है?